रुक जा, रुक जा। अरे, ए भाई। हाँ, देख दबाए तो तनी हमार रिलीफ महसूस होत बा। बाबूजी, कुछ गड़त बा। का गड़त बा? कुछ गड़ी नाहीं है, कुछ बात नहीं। अरे पगली। ई जानत दीदी का? अरे दादा, ई तो दारू। अरे बापा जी। दारू हुई। दारू नाहीं हुए। ई बुढ़वा पी के सठियान बा, तबे गोड़वा दबुआवत बा। ए भैया। हाँ जी। अरे सुबेर होइ गा, आओ चली तो खेतवा में, बड़ा कुल लेट होत बाटा जाए के। अरे हाँ यार, रुक जा, रुक जा, आई जा, आई जा भैया। जल्दी आओ, पूरा भगवान लकलकाए लागे हैं। अरे, ये तो यार, दादा सूता है, नहीं तो बहुत बढ़िया की बात। हाँ। अच्छा भैया, हे, मनइयन का कल्हिया जनाए रहे हो गउँवा में? हाँ, कुल सबके जनाए दे रहन हम। अरे, तब तो आग लौट ही ना जाए यार। हाँ, गड़बड़ाई, जल्दी चला जाए। चलो, चलो, दादा के जगाई दी ना। हाँ, कह दी जगाई कि दी। थोड़ी लेट होइ जाई तो पनिया उनिया लेके तो खेतवा में ही है। हाँ, हाँ। हाँ यार, एक दिन गए रहे ना खेतवा में, सारे कुल बड़ा लेटरिन कइ दिए रहे यार। ले ले, तनी तोपे ओपे के तो भैया ले जाओ तो। ठीक है। चलिए यार, फरुआ लेके आओ भैया अजीत। फरुआ। अरे हाँ यार। लेकिन बड़ा कुल हिलत बाटे। लेकिन अच्छा, चलो। चलो यार। लेटरिन ये तो तोपे के बा। अच्छा, ठीक है, चलो। कौन ये मेड़ बांधे के बा? हाँ। ए बाबू, बाबू हो, देखत हो कुंभकर्ण खान सोवत है, इन्हें कौनो टेंशन है ना, घर दुआरे का। केस उठाई का? बाबू, ए दादा, अरे सुबियर, सुबियर होइ गा, ए बाबू, अरे सुबियर होइ गा। पतोहिया सोवे थे रे। देखत हो, पतोहिया के यहू जुनिया सपना देखत है, सुबेर होइ गा बाटे। ओ छिनरा लगता है। ए बाबू, अरे हम लोग खेते में जात है मत दे। अरे पतोहिया ना रे, मस्ती ना कर दे ना। अरे सुबेर होइ गा, सपना उपना बंद कइ देओ। ठंडी लागत है रे। ए बाबू, या छोड़ है एकदम पूरा। अरे, अरे बाबू, हमरे ही लोग होई, हमरे ही लोग। ओ, बाबू। हाँ, ए सारे ओ, डरवाई दिहो। देखत हो, खेतवा में मनइवे आग लौट जइहैं, जना कावा गए बाटे। हाँ? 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 खेतवा में जाके गन्नवा छुले। अच्छा, अच्छा। और मनइवे आग लौट जइहैं। अरे सारे। तो बनावे के चाही ना। हाँ, चलत हई ना, नाहीं मनइवे आग लौट जइहैं। पतोहिए खनवा बनावत हई तहार ना। हाँ। अब तैयार होइ जाई, हाँ, अब तैयार होइ जाई तो दाना पानी लेके खेतवा में आयो, नाहीं मनइवे भाग जइहैं जो हमरे लोग चलाइब घरा। पतोहिए कहाँ है? अरे खाना बनावत हई। अच्छा, अच्छा। बना, बना। हाँ, जल्दी। बनावत हई। और उठ जाओ, बुरुस उरुस कइ लो, ठीक बा? ला तो पनिया दे दे। हाँ, अब दे देते। अब पतोहिए कह देते, लाग दे दी तुम्हें दो तीन, ठीक बा? हाँ, तो नन जाओ, जाओ, हाँ, जाओ, जा रही। और तनका जल्दी लेके आओ। ठीक है। हाँ, ठीक बा। जाओ, जाओ, तुरंत खेत में जाओ, हम जाते हैं। चलो भैया जी, चली। हाँ। मर्दे कुल हगे पाट डारे खेतवा तुम यार। ये देखत हो, गेड़सवो कम चोख बा भैया। अरे मारा उधर जी है, एक दाई, तू टेंशन काहे? अरे मनइवे ना भागी, हमरे तो बड़ा टेंशन। अरे जल्दी चल। बेटउए तो गई खेते में, गई सारे गन्ना उन्ना छिले। अब तनी हम तमाकू खाई ली पतोहिया से। ए पतोहिया, पतोहिया रे। ना तो दुनिया कह रही हो, नन तो खेतवा में पहुँच गा है ना, अम्मा जनाए गई है कि तनी दाना पानी लिया। ये ससुरे इतना वो होई गा है कि बताओ हमसे कहा था दाना पानी लिया खेतवा में। ला, ला, ला। हाँ रे, लाए तो पनिया। दतुइनियो लाए है? हाँ। ला, ला, ला। हाँ, ठीक तो है। हमार कुछ ठीक नहीं लागत है, बाबूजी। हाँ, हमहू के। का तो नन, का बतुआत है? कुछ ना कुछ बाबूजी। नहीं बाबूजी। कुछ बनाए हैं? पकौड़ी उकौड़ी? पकौड़ी नहीं बना, खाना बना है। तो पकौड़िया काहे नहीं बनाए? तोर गटैया काहे बैठी है? गावत रहे का? नहीं, बस तबीयत तो, सुबह। ओ, का ना? जा, जा, पकौड़ी छान। तेल नाही बाबूजी। ले पैसा ले, पकौड़ी दे दे। तेलवा मंगाओ, पकौड़ी छान लाओ, खावा। खाना बना, अब खा लो। अरे सुन बे, पगली, उन्हन गा हैं, हमरे लोग पकौड़ी छाना जाए, खावा जाए, मौज करा जाए। अब आई है, चिल्लाई है खेतवा में से। चिल्लाई सारे मार लाठी चिल्ला। बढ़िया बनाओ और लाओ, खावा जाई। और उन्हन सारे इनके खेते में रह दी। अब 11 बजे तो इतना टाइम पकौड़ी कहाँ बनाए जाई? अरे ठीक है, 11 का 3 बजे अब्बा लाइत है। और जौन है पकौड़ी बनाओ, आज हमार मन करत बा पकौड़ी खाए के। ना बुढ़ौती में पकौड़ी खवा सब है। उहे तो, बुढ़वा सठियाइ गे बा। अच्छा, जा, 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 पैसा तोका दीत है, जा पकौड़ी लेके आओ, कौनो है? हमरे कहाँ जाती लाने? अरे, हम बनाइत है, तमाम लड़िके हैं। खाना बना बा, खाए लो, पकौड़ी उकौड़ी नाहीं बनी आज। इतना जिन है कि पकौड़ी आसा है। दादा हो दादा। अच्छा, चल, अच्छा। अच्छा, जाओ तो नाने, हम देखित है पकौड़ी बनाओ का। ठीक बा, भूख लागी, बुलाइ दियो, खाना बना है। हाँ, हाँ, चलो, चलो, ठीक बा। लाओ, कुल्ला उल्ला कहीं। दतुइनिया देखत हो कि दतुइन हो। सुबेरे सुबेरे मूड खराब किहे हैं। ये सारे दुइ ठो लाफराट लवंडे हमरे हैं। ये चला गा हैं सुबेरे जगाए के सारे नींद खराब कइ दिहिन। अई हमार पतोह हुए। हाँ, अच्छा, रिसियाब नाहीं कहे, सेटिंग करे के बा। तेरे नाते धई दी, जौने दे दी, उहे ठीक बा। अरे बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लापसी। का यार, का करत हो यार, आधे ज्यादा आदमी चला गया, बताओ। कौन सारा? अरे, ए, काटो, काट, काट। 3 बजे गन्ना तोरे अरे, काटे आए हम। अरे, छुल्लो मालिक, मालिक, अरे छुल्लो, यार, छुल्लो, छुल्लो, मालिक। मिले जाए के रहा, इतना अर्जेंट काम छोड़ के अरे, छुल्लो भैया, छुल्लो, छुल्लो भैया, छुल्लो भैया, छुल्लो। छुल्लो, ए, जी, सही ले, जी, तो यार, ए, फटाफट काटो यार, फटाफट काटो यार, मालिश मिले जाए। काटो यार। काटो भैया। यार, वहाँ दादा नाहीं देखाए पर इन पनिया लइके। आओ चली, बड़ा भूख लाग बा हमरे, अब का बताई। यार, दादा पतोहियन में तो नाहीं देखाई गई। एक दिना ना हमरे मर्जी में खड़ी रही और तोहरे मर्जी खाना बनावत रही, हम वहीं लाइन मारत रही। तो हमसे कही तो हमरे भरोसा नाहीं है, लेकिन आज के उनका लक्षण देख कर हमें तो कुछ शक होए लाग बा। हाँ, चलो तनिका ना, चलो होई के बाद चलो हम लोग खाए। ए भैया, तनिका छुलो ना, वो जो थोड़ा बा केवाई तो काट के दे दियो भैया, तनिका तो। नहीं तो काट ली। हाँ, ठीक है, बताइए। और देखो ये नौ कही ना, ए, अब्बा खाना वाना लेके आए थे बाबू, तो रहो खेतों में, ठीक बा? हाँ, जा कुल बांध डारा, बिहान दिहाड़ी मिल जाई। हाँ, ठीक है, तनी भर जौन है, तनी भर टाइम से होइ जाई, तब पतोहियन का बलाई, ताकि कहीं तनी गोड़ वोड़ दबावे, गोड़ वोड़ दबावे। लुकवाई। बड़ाई भयवा पतोहियन के। गोड़वो दबुआई, मुड़वो दबुआई। लगा रहो एकदम लाइन से। देखा, मालिश करवाए हुआ जवान होइ जाए। ए पतोहिए। और माली, ए पतोहिए। आओ तनी तो। No, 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 no. नहीं, कुछ रहा नहीं, बच्चा। शीशी देखे ना। शीशी ना, टॉनिक लाइन है बहिन बजरिया से, तो उन्होंने इनसे कहीं पकौड़िया बना, नहीं बनाए तो। का भाई बात है? ये गोड़वा वोड़वा पिरात रहा बच्चा, तनी गोड़वा दबावती हूँ, ये थोड़े हल्का हल्का चक्कर ससुरा आवत। तो दवाई दे, तुम्हें कहीं नहीं। हम ना दबाई, तुम दबाओ। तो दबाई काहे दे। तो उन्हन पटीदारी करत हो? ठीक बा, हम दबाई, चलो तुम पहले पटीदारी ना करो तो नहीं, दोनों। तब हम संगरिए दबाई, अकेले नहीं दबाई। ठीक बा, चलो, एक गोड़ तू दबाओ, तुम दबाई। हाँ, ठीक है। दबाओ तो गोड़वा। तो यार, ये यहाँ बैठ, यहाँ बैठ, यहाँ। सही बाही। यहाँ बैठ के, यहाँ बैठ के दबाई तो थोड़ा सा हमें थकान कम महसूस। नाही बाबूजी, सही। अरे अब हम ठिका जाब, जहाँ ते बैठे तहाँ हमार थक नाही, अब उनके लोग आ जाइए तो हो जाई बवाल। के आई जाई? अरे उन्हीं लोग। उन्हन कहाँ आ जाई? उन्हन सारे गए खेते में। मारब सारन के। नहीं, हमन के तलाक हो जाए अगर देत नहीं है। जा, पगली के। तलाक हो जाई तो हम केथू करती है, बैठा पे है। देख, वनन सारन से अबहिन हट्ठा कट्ठा लागे थे। बैठ, यहाँ बैठ। नहीं। अरे बैठ। अरे ना। अरे बैठ। और इत्ते, और इत्ते, और इत्ते तनी। इही सही बा, मार करवाइबो का? तनी दबा। काहे रिसियात है पगली? अच्छा ठीक, हम दबावत है ना। रिसियावा नाहीं जात। ना, हम काहे के रिसिया? बूढ़ पुरनिया के सेवा करो, मेवा मिले। तब तोहरे लोग रिसियात हो। देखत है मेवा, दियत हो। अच्छा, तो और इत्ते बैठ के बताई। नहीं, हम ठीक है, हम नहीं बैठ। अच्छा, मुड़वा ते दबा, मुड़वा, मुड़वा दबा। काहे रिसियात है? रिसिया के नहीं चाहिए। ठीक बा, हम दबावत है ना। अरे तो रिसिया ना, हाँ, तो ठीक है, हम बैठ। और इत्ते। सबसे अच्छी पतोह तही है हमार। जानते, अबे रिसियात है। हाँ, देख, दबाए तो तनी हमार रिलीफ महसूस होत बा। बाबूजी, कुछ गड़त बा। का गड़त बा? कुछ गड़ी नहीं है, कुछ बात नहीं। अरे पगली। ई जानत है दीदी का? जानत है, समझनी? अरे दादा, ई तो दारू हुए। अरे बापा जी। दारू हुए। दारू नहीं हुए। ई बुढ़वा पी के सठियान बा, तबे गोड़वा दबुआवत बा। हम तो अब दबाई। आवे दो अब्बे। अब्बे, आ छुओ ना अच्छा। आवे दो अब्बे। हम तो नहीं दबाई। नहीं सुना, हमहू नहीं दबाई। बोलायो ना। दारू पी के गोड़ दबुआ बैठा। पागल है, तै समझ सुन, तै बस ई नहीं जान पावत है। हम तो नहीं देखे, लेकिन ये देखत ही बतावत ही। अरे बैठ तो बताई ना। हाँ, बैठ। एते आओ। अइबे पगली। का? वो टानिक हो तो जान नहीं पावत है। वह खाई थे तो तनी भर यह तैया चल फिर पाई। उठ जा, झूठ बोलत है। नहीं, झूठ नहीं बोल। हम जानी ले, तू बहुत झूठ बोले लो। यहाँ सारेन के आज बैलाई दिए। आ, नहीं। रहे को घरा में, तो आओ बैठो यहीं, ठीक बा? और वो सारे तो दिन भर खेते में बैले के नहीं जुटे रहते, हम तो घरा रही थे। यहाँ बैठ। यहाँ सही बा। यहाँ बैठ, यहाँ बैठ। सही बा। यहाँ बैठ, यहाँ बैठ, बैठ, बैठ। हाँ, बैठ, यहाँ बैठ। दबाओ। तो काहे भागत है? ये चार पैक मारे तब नहीं आराम भय। आराम तो आय? थोड़े आराम भय बाटे। थोड़े दबाओ, दबाओ। आराम होइ गया। अब थोड़े कहूँ कब दे दे, तो तनी भर तनी। का? अच्छा। पतोहिया, हाँ। बैठी। बैठ तनी हथवा दबाओ तो। तो ना डरा ना, तेहू बैठ, काहे नहीं बैठत है तै? बैठ, और इत्ते आओ, और इत्ते, ठीक बा, ठीक। और इत्ते आओ। हाँ, अब ठीक है। अब जब टनिकिया तो जानत नहीं है, वही टनिकिया से हम तनी भर टकटा खाई। तहूँ दुई घूंट पी लेबे ना, जान ले एकदम फिट हो जाबे। काहे रिसियात है तै? का रिसियात? रिसियावा ना जा पागल, रिसियावा ना जा। छुआ ना अच्छा। का है? आदत नहीं नीक लागत। छुए, छुए आदत नहीं, आदत खराब हो तब जाए। कई कवन आदत हो? बैठ के दबावत ही, हमार दबावत हो। तोहने पतोह हो, तो हम तोहन के रही छुए, तो का दूसरे पतोह जाब छुए बताओ? काहे रिसियात हो? जा छुई के देखो दूसरे पतोह हो। इतना रिसियात हिन बताओ, हमार पतोह खर्चा के 4-4 लाख रुपये रहे। एकरे बियाहे में 8 लाख खर्चा किए ने, ठीक है? तो तोहनी रिसियाबो जब तो बताओ हम कैसे रहब? तो तोहनी जिए के हमरे आधार है हो। हाँ? मुड़वा तनी दबा, मुड़वा। देखे, ये हमार टिकिया ना छूट। No, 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 no. तो यार, दादा तो दिमाग खराब कइ दिए हैं ना। आज सारे बुढ़ऊ मारा बड़ा मार। हाँ, बहुत सारा दिमाग खराब कइ दे बा। आज ये हमार दिमाग खराब कइ दिए, बताओ। तोहनन का करत रहो ऊपर आ रे? हे, तोहनन ऊपर आ का करत रहो? गोड़ दबावत हूँ बाबूजी। तो खटियो बैठ बैठ बुढ़ऊ गोड़ दबावत हो सच। कहाँ से नाई बैठे, तब वो बैठे हैं। ए दादा। उठो हो। ए दादा। नखरा आवत बा तोहरे? तोहरे नखरा आवत बा? अरे। और तोहनन के एकदम ऊ चढ़ गया मेरे बाटे। को धोखी रह गया। तोहनन नाई भेज पावत रहो खेतवा में पानी लेके? नाई गइन है। हमरा लोग कहीं बझा बझा रहा, फिर इनको डबा। दादा सठियाई गए हो। का? पतोहियन के गोड़वा बैठाए बैठाए गोड़ दबावत हो। अरे ससुर। 1-2 बजे वाला होई गया। अरे, का भई नन, और तोहनन गोड़वे दबाव छुट्टी नाहीं पायो, खेतों में ना तोहनन पनिया भेजवाए पावत रहो, हैं? हाँ, बहन बनावत रही बेटा। तो हम कहेन खनवा तो उन्होंने बनाए लियो। तो ओकरे बाद जौन है, हमें लाए पानी वानी दे दियो, तो हम ले जाब, दे आए। बस इहे बेटा लाए रही, नहीं, इहे जान ले कि ओ भौजी, अच्छा, ये इहे लाए रही। सही कहा थे कि ई का हो दादा? दारू पीन है। दारू पीन है? हाँ। नहीं बेटा। रुकी जा दादा, अच्छा तबे हम लोग के गन्नो खेतों में नाहीं तू देखाए पड़े है। अरे बेटा, तै जानत है। अच्छा सुन, और तू इन्हन के काहे अपने लगा बैठा, तू गोड़ा दबाओ। सुन ई। तू पतोह हो ना, तो तू लगा के बैठ ए भैया, ए, सुनो, बताई तो। और तू 60 साल में तहारी देसी ना अंग्रेजी चलत बा। अरे बेटा, हमरे लोग गन्ना छिले छिले खेते मर जात है, तू 200 का दारू पियत हो। दारू ना हो बेटा। रुक जा तो, बेटा, रुक जा। दारू ना हो। एकदम, एकदम रुक जा। एकदम बौराई है भैया। अच्छा, ये बताओ भैया। ए भैया, सुन लियो, सुन लियो। हाँ, बताओ पहले। ये सुन लियो, सुन लियो। हाँ, बताओ। ये हमरे मेहरारू के ऐसे बगली बैठाए रहे। हाँ। हमरे भाई मेहरारू के एकदम सटाक बैठाए रहे, ऐसे पकड़े रहे। ये का आदत हुआ है? नहीं, वो हम देखे दो तीन दाई वो देखे है? हाँ, देखे है वो। मर मुरा जाइए। मर मुरा जाइए। अरे पतोहिए बचा लियो। अरे वो मर मुरा जाइए, तोरे लोग तो फिर जेल परी बाबू। तू घर से निकल जाओ। तू घरे से खाए ना नहीं बेटा। हाँ। रहाई दे। अब बहुत चोट लाग जाए ना। हाँ, तो तोरे अच्छा है, तोहन काहे बचावत हो? तोहन तो नहीं हो, नहीं चाहे लाग्यो। तोहरे लोग का तलाक। भैया, इन्हन के छोड़ो। यहू का, यहू बूढ़ो सारे। अरे, हम आजा जार खा बट्टा तो। खड़ा। ए, खटिया पर तो। खाई दे। ए, काय बाबू, ए। नहीं, नहीं, नहीं। चलो, भैया, हिला के चलो। ए, नहीं। सारे कुछ हम दिए और आज ऐसा बूढ़ो हमारे यहाँ घर बिगाड़ के रख दिए बा। रह दे बाबू। ये पूरा दिमाग खराब हो गया। रह दे बाबू, उमर में रह जाए, मर जाए, मर जाए, मर जाए साहब। ना रही बांस ना बाजी बांसुरी, रुक जाए, आधे जीव के वैसे बसा। बिगाड़ देवा, मेहरारू उनका राख लिए बा हमरे। ए भैया, दारू कहाँ लेके आ रहा हो? दारू लेके आ रहा। आधे जीव के वैसे मर मुरा जाए कहूँ तो। देखा तो खाए पी के तगड़ा भवा, देखा तो हमरे लोग का पेट देख लो, पचक गया। मने खाए जुराए के कह नहीं खाए बुढ़वा, कह नहीं खाए। अरे सर, एको दाई नहीं खाए। अब तू बहुत बोल गया, आज के बाद तू घरे रहो ना। तू हमरे लोग के संगरी सुबेरे गन्ना छिले चल। अरे बेटा, जा तोहरे ही लोग तो बाटे हमारा आधार। आए, अब तू हमरे लोग के संगरी गन्ना छिले चल दे। अच्छा, पतोहिया से पूछ ले। हाँ। आधार ना कस दिया भाई, सब गोगवा बताए दे। बस। ए, जा दोनों घर में जा, देखाए ना पड़े, आज के बाद एकरे लगे तो तू देखाए पड़े ना तो बहुत मारब तोहरे लोग का। भैया, हम रहब ना, हम घर छोड़ के जाते हैं। नहीं, ये न ले, चलो गन्ना छिला, चलो, चलो गन्ना छिला। अब हम घर छोड़ चलो, तू गन्ना छिला, चल। चलो, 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 गन्ना छिला। हम चल चलो, नहीं, दुई तीन थूर दिया बाबा, चलो। चलो। अरे, चल, नहीं, चलो, भाई, गन्ना छिला। No, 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 no. ए, राज, राज, अरे, मर जी, मर जी, मर जी। अरे, बाबू, मर जी, भैया, राज, राज। वो बिगाड़ के रख दी ना अपन। टोला का एकदम वो खराब कर दिए हैं। ये बाबू, नहीं, रुक जा, चलो खेते में चलो, खेते में चलो, खेते में चलो। चलो खेते में। रुक जा, रुक जा। अरे, ए भाई, मर जाए। नहीं, हमका कोई मन नहीं छोड़ा दे, मैं खेतों नहीं जाए। चलो, खेतों में चलो। ए बड़के भैया, हाँ। अब हम नहीं जाब, हम जाते हैं खेत छोड़ के। हाँ, चलो, चलो। भाग चलो, भाग चलो। ये सार रहा है, ये भाई, कमा खाए। अब तोहरे लोग, ये बुढ़वा रही घर में, अब हमरे लोग नहीं रह बिल्कुल। हाँ, अब तो हमरे लोग घर में नहीं रह। अरे भैया, आओ चली खेता, दिमाग खराब बा। हाँ, ये अरे, अब कब्बो नहीं गोड़ दबाई, बेटा, कब्बो नहीं दबाई, अब गलती से हो गया, अब कब्बो नहीं दबाई। गलती से हो गया बेटा, अब नहीं, अब नहीं, गलती नहीं। आज के बाद तो तू देख लो, पतोहन के ऊपर नजर नहीं रखबो। नहीं, पतोह हमार हो, हम एक दिन और काल शिकायत सुने रहे, तू लाइन मार अब हम कायदे में रह लो, कायदे में, कायदे में फाइट में फाइट मारब एकदम लफोए लफा। जा सारे, तोहरे नहीं के मेहरारू हो, हमार पतोह नहीं हो, जा। हाँ। जा, और तू बिहान से सुबेरे गन्ना छिले जाबो। हाँ, बिहान से हम घरे रहब। नहीं, तू बिहान से गन्ना छिले जाबो। नौटंकी कइ के धई रहे। ठीक बा? बड़ी मार मार दे, बाप नाहीं समझे, पक्का जाने रहो। अरे, अबे पिछोड़वे लाल करे ही ना, अब की ऊपर में लाल कर दिया। अरे, केतनो हो बेटा, तोहार बाप होई। बाप हो तो का करबो, लाइन मारबो मेहरारू क हमरे? अरे नाहीं, पतोहियन से पूछ ले, हमार गलती नाहीं। अरे, जब हम अपने आँखी से देखे ना, वही बगलिया बैठा रहो, जान तार गर्लफ्रेंड हो, बैठा है। अरे, तो हमार पतोह हुआ बेटा। अबे नहीं सुधरा हो। No, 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 no. अरे बेटा, दे दिया, बताए नहीं, नहीं बेटा, ना। चलो भैया, खेते चलो, खेते में बहुत दिमाग खराब है। ये रहा है अपना। जा सारे खेते। जौन है, मारिन सारे तीन मुँह लाल के डारिन। ये झाड़ दे। नाहीं मानत रहो बतिया ना, काट दे। या उमर में चला रहो दारू पिए। अब अरे, का भला करना चाहिए, का दरुइया तनी चढ़ गया, हाँ। अब उतरी गया ना? अब ऐसा करे ना। अच्छा, ठीक बा। नहीं कि चल बसबो। ठीक है बच्चा, हाँ। गलती हुई गई, अब गलती नाहीं हुई। तो ई कबर पाई जाओ, खाई के घर में बैठा रहो। अरे सारे मारे हैं, तू डारे हैं, लेकिन अब गलती नाहीं हुई बच्चा। हाँ, ठीक। तोहरे लोग रहो, और हम हो गई पानी, खाना पानी तनी दुई टाइम दिहा किहो बच्चा, रिसियायो ना तोहरे लोग, अब तो गलती हो ही गई। ठीक है, पता ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक है। जाओ तुन्हने, जाओ घर में। हाँ, चलिए दीदी। तो हम तनी लाओ। जाओ तुन्हने, जाओ। जाओ। अब हाथ ना दियो। अब जवन किहो बहुत किहो। ठीक बा, अच्छा। वैसन ना किहो। अरे, यह उमर में दारू शराब पिए का। अरे, गलती के तो सजा पइबे किहन बच्चा। तानी तरह तो चढ़ कैसे गए? अरे, अच्छा, हम जाओ। का हाथ में थोड़े पिए ली हो। हाँ, ताने इनके पाया ना। अच्छा, जाओ तुन्हने। चलिए दीदी। लागत है, लागत है पिछवा भेज दी। ए पतोहिया। का? अरे तनी जी चड्डिया दे दे तो, इतना मारे हैं सारे, लैट्रिन उतर गया बा। अबहीं नाई घटिया ही छूटा। अब तोहर चड्ढी लाग देई, कहाँ धरत हो, कहाँ पहिरत हो? अरे बहुत मारे हैं एकदम, जान ले कि अब जान ले लैट्रिन में पूरा बह जाई। वो मोहल्ला वाले ना होता तो सारे हम लागत है बहरवा निकाल दे होते। लाई था अब। अच्छा ठीक है।